बाबा, ओ बाबा, एक ठी बात पूछी तुमसे। कल्हिए से हम आवा ही, लेकिन सबसे मुलाकात है, हमरे जीजा नहीं मिले, का जानी कहाँ चला गए हैं। अरे बेटवा, भाई सुबेरवा तो घर ही रहे हैं, कहूँ अपन गा होइहैं, ना मिला होइहैं तुसे, तो शर्मात अरमात होइहैं, ऐसे ना तोरे लगे आवा होइहैं, और तो घर हैं, का कहूँ गा हैं वे। अरे नाही बाबा, शर्मात अरमात ना है ना, जान के नहीं आवत है जीजा हमारे लगा। तू ना जानते हो, हमारी बच्ची के बहुत गत करता है, हम उनके सब जानिता है सहुरवा, जाने हो? वो हमारी बहिनी के बहुत गत करता है, मिले नाही, सामने भेटाने नाही, नहीं अब्बे वन का आज हम बताई तो उनके मुँह झौंस दीत, काहे घबराना है, हमारे बहिनी के जौन तनी गत करत है, मारत है, गरियावत है हमेशा। हे भैया, के कहत रहा तोरी बहिनी के के गत करता है? के बताइस? तोर बहिनिया बताइस का फोनवा कई के? हमें लागत है वह बताइस। बताओ ले, केकरे घरे भैया झगड़ा नहीं होता थोर मोर? सबके घरे झगड़ा लड़ाई हुआ करत है, सबके घरे मेहरारू मन से दू परानी में झगड़ा हुआ था। मुला ई ना होता कि थोड़ी थोड़ी बात की तान नहीं, अरे फोन करके बताई दियो, जस तोहार बहन करती है भैया, ऐसा ना करे के चाही। अरे बाबा, हमार बहिनिया तो बतौबे भय है, लेकिन इतनी नहीं गत करे के चाही कि हद से ज्यादा हो जाए। हरदम 24 घंटा मारो, गरियाओ, धरे उठाए रहो। बताओ, तीन तीन उपास हमार बहिन के बा, ई कोनो बात या? रोज फोन के हमार बहिन बुलुक बुलुक फोने में रोवे लागे। कुल घरे तीनों जने लपटिया के मारे रहे जानो, अम्मा, और तोरे बच्ची जो ना आई बाटी, और जीजा, तीनों जने जुट के हमारे बहिन के मारे रहे हो। झूठ काहे बोलता हो? ऐसे तोरी बहिनी बिटिया के ससुरे में गत हुए, तो तुहें कैसे लागे बताओ? हमरे तो तू गत करत आहो, और तोहरी ना हुए, तोहरी कौन बहुत सुफलिया है, अपने घरे नीके सुखे परी है, बताओ? हरदम यही तो रहत है, तो ऐसे सबके सोचा करो, सबके बहिन बिटिया सबकी नाई, अपनी नाई, सबके सोचा करो। अब भैया एक बात यार, तू उल्टा बोलत है, जान गया कि ना? उल्टा ना बोला, जौन बोला सही सही बोला, जान्या? अब कहे लागब तो यही जान लिया कि सब तोरी बहिन के गलती निकसे, जौन हमारे बेटवा के तनी गलती निकारत हो, और हमार बिटिया हमें तोहार काव लेबा, जौन इतना ताना उत्तर मारता हमारी बिटिया का। हाँ बाबा, उल्टा तो हम बोलता यही, बतिया सही कहे, खराब सबका लागत है, अपने अपने के दर्द, अपने अपने के माया सबके लागत है। हमारी का ना तो रचिता पड़ता है बुढ़ऊ, तुहू कम ना है ना। हमें लागत है हमारे भैया कुछ कहत हैं का बुढ़े से, हमें ऐसे लागत है, काहे से बुढ़ऊ गुस्सा नजर आवत है हमें। ये गुस्सा ना, ये जान पड़ता लाल पियर भा है। हैं, नहीं तो ये कुल घर हमका मारे गरिया में, हम बताई ना नहीं करी। ये फायदा उठा ले हैं सीधाई के हमारी। इतना उ बाटे। सही बा, हमार भैया आई हैं, अब इनका समझा जाइए तब जाइए। एक तार काल से गए ना हमार भैया, टीका है वहीं। ये भैया, भैया हो, चला खाना बन गया बा, बाबू चला तू, दू जने खा लिया था, तो बतला वही लागी। चला परसा आवत आई, बना लियो। चला परसा आवत आई, खाबे। घबरान काहे बाटू? अब तोहार भैया चला जाए तो वही लागे तुसे पूछी कि का, के कई लाठी तुका मारे बाय, जौन तू अपने भाई के वाला फोन करके और आई हियाँ और हन दिए ससुर हमका। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, भैया का बुला ला, बाबू का बुला ला, वो खनवा खा निकाले ही। तू तो का जनी का करे लागत हूँ, वहीं गयू। बुलावे गयू कि वहीं टिक गयू? अरे आई तो है ललकना बुला के लगे, काहे तना बित्ती पात मचा दे तक लागे गोहार लगावत हूँ। अच्छा भैया, चला उठा, तू नहीं तो बैठ के बतलावा करबा दू जने 12 बजे ले। पता नहीं कौन बात याद हो, कछु पता नहीं। अच्छा चला भैया, चली खावा जाए, चला। चला ना, ऐसे बैठा रहबा यार, तू बतलावे करबा, चला, चला खा लिया तवा बैठा। चला बुढ़ौनू, चला, चला खाई ली। अब वहीं तक का, तो कहता है, मार जान पड़ता है, इतना जोर सुकुर गबा माथवा की लाल होई गबा बाटे, मार जान पड़ता है, हमका तोप दगाई दी, इतना गुस्सा ना, काहे कौने में कहता है, चलो खावा जाए, खावा जाए, खाई ली। चलो, बहुत अकतान हो। चला फिर चलता ही बाबा, चला खा ली जा खनवा, नहीं तो जुड़ा जे गोहरावती हैं बच्ची हरे। बुढ़ौनू मारे गुस्सा के नाचत कूदत मार चला जात है टुन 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 टुन। जान पड़ता है कि अब इनके किसके हइये नहीं नहीं ये धरती पर। मतलब का कर लेवा बुढ़ऊ जा, मार कुछ उखाड़ नहीं सकते तू। जान गया बुढ़ऊ, जब तक हमार भैया बाटे, चला जाइए, हम तो कल हम जानती नहीं हमारे जियरा का गतिया फिर करबा। जानो, एक तो उ छिन्नी काटो, जब से हमार भैया जैसे शकल ना देखाइन, तब से शकल देखाई हुए, एठाई कहूँ। हम सबका जाने, सबका मजा हम, जितने तू पानी में चुरता है, बुढ़ौनू। ई सरवा हमार त यस लखत है, जैसे जान पड़ता है हमका लील ले। जनी काहे का लखत है, घूर घूर के यकटक हमका। आपन थरिया त नहीं देखते नीचे भुइँ मा, कि लाओ थरिया देखी, खाई। अब्बे चाहे नीचे से आवे बिलार उठाए के दुई पूड़ी लेके चलिन जाए, वहका नाय देखत है। हमही का लखत है, कहीं हमरे हीरा जाड़ा बाय। सकलिया मा हमही के मार लखत है, घुइरत है। जनी कवन मिलल है, जैसे बहिनिया मोट के बा, वैसे भायवा मोटे के बा। न जनी कौनी चक्की के आटा खात है दुइनो जनी, मोटइ मोट है दुइनो जनी। हाँ, नहीं तो ऐसे लखत है, ऐसे जान पड़ता है लील लेइहैं अब मोटकऊ सरऊ नहीं की। अरे भैया, खनवा खा सबही, काहे लखत है सब जनी? खा जा खनवा, खाते हो नहीं? हाँ बिट्टी, खाबे काहे ना, चल तही खाई ना बा। हाँ बाबा, खनवा खा, काहे लखत है खा बैठ के, खाते नहीं? हाँ भैया, खा, खा तही, काहे ना खाबे, खा तू खा। खा तही हम खाए, हमें होती है बड़ी दियर, चाहे दू जने खा, चाहे अपन बैठ बैठ लखा यही ठाई। हाँ, उछिन्नी काटो तो खाबे करबो। काल से हमार भैया आवा है, लखत है, वहीं तक ना देखा ना। और वहीं के खाए बैठे हो, तो वही लागे आए बैठे हो, नहीं तो खाए ना होते तो उबो ना करते। खा ले जल्दी से भाग जा, नहीं तुम्हें कुछ समझा दिए, तुम्हें कुछ कह दिए, तुम्हें कुछ कहे ना पावे, चल रहे हो चुप्पे खा ले। छिन्नी काटू नहीं की। अरे तू बहुत काट गया है। तोहार हम ना समझिता, हम बुझिता तोहार सब। यही काम करे भागा भागा फिरता जैसे हमार भैया आए। अब सोचता हो, अब यस ना होए सामने पड़ जाए कुछ कहे ना, तो एक फुर्सत ना पाओ। आवा है तो तुम्हें समझाए के जइहे, कही के जइहे कुछ ना कुछ। लेकिन भाई, सब्जी तो बहुत मस्त बनी बा। चाही जी बनाइस हुए, सब्जी बड़ी अच्छी बनी है और पूड़ी बढ़िया नरमी नरमी है। और खाओ भैया, काहे नहीं खाता हो तू? लखत काहे हो कब्बे से? खाता नहीं, हम तो खाए न चुआएन। बड़ी तेज सब्जी बनी बा भाई, बहुत जोर तिताती है। इतनी तेज सब्जी बना दे बाटू, का बताई दुल्हन हरू, मुंह भभाए लागे, जान लियो, ओंठ ओंठ एकदम कट जाता है तीत के मारा। अरे ससुरो कहता है बनवरियो की बड़ी सुंदर ही है, अपना जहरवे खात है, वही जहरवे सबकी ताईं पसंद करत है। ये समय नहीं है। अब भाई तो पानी पिए तो जाके जर जाती है तो मीठा मारा, तने जोर तिताई लाग, यानी कि तनी जहर सब्जी बनाए दे रही। अरे बाबा, कहाँ ज्यादा तीत है? तीत नाही ना। अब तू सब तीत ना खाते तो इतनो सबका तीत हुए, और ज्यादा तीत उत नाही ना। अरे भैया, तू ना जानते है, सब अलुआ नहीं खाते, अलुआ नहीं। यही तो तीत लागत है। किंचा में नुकुस निकाल रहे हैं, बस बरबराए लगी है। नहीं कवन मनई है। किंचा तीत का होइगा? जान पड़ता है कि तनी तीत होइगा बा, जब अच्छा रही है बा, जिभिया धइन नहीं जाता है। देखा था भैया अपनी बहिनी के सहूर, देखा था, हाँ? का बोलत यहाँ? अब ऐसे तोर दो तीन बार रहते हो तो इनका सहूर देख लेते हो। ऐसे बताओ तो, हमार बहिनिया मारी जात है, बोली जात है, का वो बहुत गत करता हो सबई। अब बताओ, हम गत करी, हमारी खराब है, हमारी कुछ कह दी, हम खराब है। अरे बाबा, उ तो हम जानता यही, देखावत का हो, हम जानता ही, लेकिन तू सबई तो और तिया जहाँ हमारी बहिनियों से ज्यादा। और खा लिया, बात ना खोलवावा तब सही है भैया। का करे खात पियत के बोली। अरे यार, का जनबो का हो? का जनबो, देखत ना, ना तनी तीत सब्जी बना दे, साला ओंठ भभाता है। इतनी तीत सब्जी बनावे के चाही? ये है सहूर बा इनकी। अब बोल दी तो लड़ाई उतना उतारू हो जाई। अब तू ही खाता खाना बनाऊ ना, देखो कैसे बना बा। ए बुढ़ऊ, का हमार भयवा और है तबे तू का नौटंकिया करे बा खाए तक औरो कहो नौटंकी के हो। तो खाबो त एक एक पलरी चून मिला मिला तमाकू में खाबो, थोर मोर ना खाबो। गलफड़ा हरदम फाट रहे, तने बताबो सब्जी तीत है। और दुनिया में बैठा मन का तना तिताती है। तू ही तिताए सब्जी। बड़े मामा, आ बाटे, खाए का बैठे हैं, बगरा गरहना करे है। हैं, नहीं तो। जैसे ना लगो, बस खा लिया चुपाई मार के। कि तू कब दिन लगो हमारी। मोटका नाम नहीं के, तू बहुत बोले लागियो, बहुत बोले लागियो, भले तार भैया बैठा यहाँ। अब तेरे भैया के सामने तू का मारब, हमका जान लिहू मोटका नाम। यही से तू सो कही थे तू, तोहार बहुत तू मोहे तेज होई गए बाट। यही से तू पावत हूँ, आने से ना पाऊ तू। यही से पावत हूँ। अच्छा हे बनवारी बेटवा, सुनता हा, खा लिया खाना और खाए के उठ जा सबही। बोला बहसबाजी न करा, जौन मन का तौन सबही खा लिया बस। लड़ाई झगड़ा में नहीं करे के बा। खाए बैठा हो, सब जने लड़े बैठा हो। रिसे ना लगो, बस सब जने खा चुप्पे मार के। बोले ना बस एको जने। हम तो खा लेन, अब ना खाबे, जौन मन कैसे मैं खा लेन, अब ना खाबे का तूड़ी। अब तू सबका खाए के होए तो खा। अच्छा है जीजा, बहरवा का आओ, चलता ही हम कुछ काम है तुसे, बहिनी तू आओ, अच्छा दू जने आओ तो, थोड़ा तुसे तुझे काज कुछ काम है, वही तो हम आवा ही जरूरी कही की। ठीक है भाई, अब आवत है हम, तू चल आए तो। सर, वो का जानी का करे ता बुलावता, चलिए अब देखी का करे ता बुलावता है। अरे बेटवा बनवारी, तू का वरहन देवैया है, जौन तू उनकी बहनिया के सताए बाटे, मारे गरियाए बाटे, उनके बहनिया के ऊपर लठिया 10 रोज सुबह रात उठत है, वही को वरहन देवैया बाटे, जानते ना तू, जान लियो। आज हमसे तो बहिने कही नहीं है। पहले बेटा को समझा लिया, हम कहेन हम समझाए, तू आपन समझा लिया बस। मार उनका बहिनी दबाइ गया बा, मार तू, मार, मार तूर तार जाए बाटे। इतना मारे होते ना, जौन कले तो उछरत नियन के भयवा हो बा, ते मटकना उछरती ना, जौन ये कला बनाए बाटी। ये कला बनावत ही, जानते ना तू सब ही, ये कला बनाए के तो लड़त ही। हाँ बूढ़ा, हम तो कला बनौते करी थी। हम जाते हैं अपने भैया के लगे, चाहे तू से नहीं बतलाओ, चाहे आओ, चाहे ना आओ। ए या दखिनही, चल हम तू चले हियाँ से। हाँ बड़की जीजी, फिर हियाँ का मिलता है बैठ के, इनके सबके लगे मुँह खराब करे के बा और कुछ ना है। अरे जा देखा तो बनवारी बेटवा, काव कहा थे तोरे सरऊ, बलाए तो काव करे के नहीं, जा देखा तो वही सब कितना बलाए जौन मारी वारी रहे हो, तोहर माई मारी रही इनका मटका का। भाई ताए आया वहाँ है, और हम दिए जनते ना तू। हाँ, हाँ, दिया वाला हन। अब्बे हमहू इनकी बहिनी के जितनी करतूत है बताई थी, घबरान काहे बाटी। हम इनकी बहिनी के बिकान आई जा रही, हम इनका कह के ला ला खवाई, कमाई के बहिरे से काट बीन के धई दी, घर में बैठे बैठे खाए। अब्बे चले बतावें, अब्बे हमहू बताई काहे चिंता के बाटी। का भाई भैया, काहे का बलाए नहीं हमें? अरे बहिनी, उहे कहत ही ना कि जौन करिया कपड़वा पड़वा लाइन है, तीन ठोर धोती ला साड़ी लावा ही, और तो बस कुछ नहीं लाइन, और न तो जौन है तोरी बूढ़ा के ता लाइन, न नंदिया के ता लाइन, तोरे सब जनी के ता लाइन है। मन कहत एक धोती उनका दे दिया नंदिया का, बहिनी अपनी बूढ़ा के दे दिया, और तोरी ता फिर बाद में अपन कहियो आओ, आओ तो ले आओ, नहीं तो अपन पैसा दे दी, खरीद लियो जाओ, मतलब बूढ़ा के दे दिया। नहीं ये कहिए कि हम इतना तो कुछ लउबे ना भवा, भवा लावा रहा तो तीनों धोतिया ढाई लिहिसु है। जानी जैसे चुप्पे से दे हुए तू का, तो कौनो बात ना रही, ना जानती, बोला देखी ही लाए, तो ये कहिए कि हमारी साथ कुछ लउबे ना भाई। अरे भैया, तू बतायो, हम उनका भला धोती दिया, तू लावा हुआ, हमें एक्को धोती ना दिया बूढ़ा टूढ़ा का, चाहे पहिने महतारी बिटिया, चाहे ना पहिने, जौन पन चिरकुट पिरकुट धरे हुए, वो पहिने हम ना देब। मैं तनी बहात ना है ना, हम वो ललकी दखिनही के धोती तीनों मिला लाई लेबे, लावा हो तो तू। हमारा उनका माई बिटिया तो हम दियब ना, चाहे जौन होई जी, भले हमार सर भूल जाए, आन का दई दी, मोला हम उनका ना देब। बस इतना बता देता है। नाही बहिनी, अस ना कर, दई दू एक एक ठी। का करे, खराब यहाँ, खराब यहाँ होई। ले, मोला दई दे एक ठी, पहिन डारे वो, बूढ़ पुरनिया ही पहिनिए, जई दिन, तई दिन सास इसबे करिहें। जस जी जस करे वैसे पाई बहिनी हो, जानियो। तो अपनी तरफ से एक एक ठी दई दू, बस हमार कहा मानू तो हम तुम्हें दई दिए 2-4 हजार रुपया, तीनों जनी अपन लाई लिहू एक एक ठी। फिर मोला दई दू उनका। हमार कहा मानू तो नहीं तो फिर जाने रहू, अगर सुने ना दिहू तो। ठीक है भैया, जब तू कहा था तो हम दे देबे, ऐसी बात नहीं ना, हम ना देबे। जब तू लावा तो उनकी था तो हम उनका दे देब धोतिया, नहीं तो हम दीत तो ना, तू इनका था तो दे देबे। हम बोला जो ना मुन महाराज बैठे रहे बगलिया खाए, चुप पाऊ, उनका तरीका समझाए दे तो, नहीं तो अब की तो हम उनका बढ़िया सेट कर दिए बरौनी। मेरे गुस्से लाग गया, एक तो तू का बलाए नहीं, तू हूँ आवा देख लिया। नहीं तो फिर आगे पीछे हम कुछ कोनो कदम उठाई, कोनो पता नहीं कौन कदम उठाई ली। तो तू सब ही जान लिया, ऐसे ऐसे हमारे साथे करता है ये। अरे बहिनी, उनका बलायन था, लेकिन आए ना, पता नहीं काहे का। आओ, आए भैया, काहे के बलाए हो हमका, बताओ। एक ताए बलाए ने जीजा, कि तू काहे लड़ाइया करत हो हमारी बहिनिया से, आए? हरदम काहे उनका मारत गरियावत हो? ई कौनो बात याटे, हरदम तू मारत गरियावत हो? यही ताए बलाए ने तू का। और तू हमारी बहिन के गत करता हो। का पावत हो गतिया के हमारी बहिनिया के, बताओ? का पावत हो? आन के बहिन बिटिया गत करता हो, तोहार बहिन बिटिया कैसे बाटे? अब ऐसे हम कह दी तो, तोहार बहुत सुखे में बाय ना, हमरे के गत करता हो जौन तू। काहे गत करता हमारी बहिनी के, हैं? एक बात यह बता दीता तू का हम आज। अब आज के बाद हम सुनी ना कि तू हमारी बहिन के मारे हो, गरियाए हो, डांटे हो, नहीं तो ठीक ना खाए का, जान लो जीजा। बस। अरे यार, कवन गत करता ही, इनके पूछा इनसे, इनका मारता ही, गरियावत ही, इनका काव करता ही हम। पूछा इनसे, खड़ी है तोरे बगलिए, खड़ी है, पूछते नहीं। हमार माता या घर खेतवा बारी हम टहलिया करत का, ये जा नहीं सकती सतो सतो। तीन तीन जनी हैं घर इनमा, दुई जनी घर में करें, ये निकल के चली जाए बाहर तो नहीं जा सकती। हमारी महतारी के साथ खेते में करा लिए तो हमार महतारी ना छुट्टी पाई जाए। ये टहल न करिए तो बोली जाए, बरबराई जाए, मारी जाए, डांटी जाए, सब कुछ करी जाए। जान गया कि नहीं? हियाँ तू हमार पंचायत तूरे ना आवा, पंचायत तूरे खोए तो अपन बहिन ले ले चला जा, समझो? और ज्यादा अंगिरायो ना हमसे, का बता देता तुमका। नहीं, तहार माई बड़ी नीक है, ओ छिन्नी काटू, तहार माई बड़ी नीक है, तहार बहिनी बड़ी नीक है। खेतन जाए तो हुआं कर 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 लगाए रही है, मन का करे हड़ावन की नाई, घरे रहे तो घरे, हम ना जावन के साथे टहल करे, चाहे करे चाहे ना करे। हमर उता का तो कुछ लाग गया, अपनी बहिनी का तो साड़ी लायो, धोती लायो, तहार महतारी खरीद, तू खरीद, तू कुल घरे माई ता खरीद के लायो कुछ, का लावा खरीद के? बोले भी ना मारा बाटे। देखा जी, जकैता, जकैता मर्द मुटत बाटे, जकैता सब कुछ खर्चा करता, वह करे तोहार। हम तो ना करबे। आप तो आइए, लड़ाई करबो, झगड़ा करबो, तो हमहू मारब, लड़ाई करबो, झगड़ा करबो। अब तू का मारब? अब अभी तक का ना बोलते रहे ना, अब अपने भैया से बला के बता देन, लेकिन अब देखो तू, हाथ लगा का माता देखिए, बताओ भाई लागे। अब उनका हम बताओ, वही वो जौन महतारी बिटिया हमका जुट के लतिया लतिया मारी ही ना, अब मार दे कह दिया हाथ लगा दिए, तो उनके बताई हम। बहुत तू सब जने अपने आप का का जनी का समझत हो, हैं?